मैडम जी, ला हमरो लिख के देखा। का देखी? अरे, जो लिखे है, जो उत्तर दी रहू कि सही है। के बड़ा झूमत है तनी। झूमत ना है, चड्ढी पकड़े। के पकड़े है? आज डोरी हमार गिर गई। नीचे, नीचे दे दे, छोड़। गिर गया मैडम जी, मैं दिखा गया है। हो यार भैया, मैडम जी ना आए आज, का बात बा? का बात होई, समय होइ गया बा। ये बड़ा उदास बैठे है यार। आज हमार काम ना पूरा हो गया, यहाँ नीचे बैठे हैं। अरे यार, वही वजह से बहुत रात रात जल्दी जल्दी भागी है यार, भागी यार, दिन यार भुलाइए। चला आए, वहीं ध्यान आ। बा, हमारे किताब में कमौ लिख लिया आज। हाँ, तो चला ठीक बा। तो राजू बा डंडो ऊपरे। मैडम जी मार तब हमें मजा आवत। अरे हम जानता ही तो का चक्कर मारता। ना, ऐसी कोनो बात ना, लेकिन मैडम देखे, ये रखो, सो ये दो चार डंडा मारो, तो कोनो फर्क ना पड़ता। अच्छा। हाँ। तबे तू आवत हो, मैडम जी देखे आवत हो, पढ़ाई आवत। मैडम जी देखा तो उन्हें चक्कर आवे के। हाँ, तबे तोरे कुछ होबे ही ना करत, गदहा, गदहा ही रह जाबे। हाँ, कमावत लेकिन ये थोड़ा जीवन तसल्ली हो यार मैडम। हाँ, अच्छा। आवत मैडम जी बताई। Good morning. हाँ? का झाँकत है? जल्दी सीधा बैठा। सबका काम पूरा बा? लाओ जा देखावा। लाओ। ना मैडम जी, हमार काम पूर बा। देखिए। हाँ, ठीक बा। ठीक बा, बहुत अच्छा। चला। ले मैडम जी, हमरो देखें। इतना दिन होइ गया, एका काहे तिरछा तिरछा लिखे था? हाँ? सही से, ई जवन बा दुई बनाया है, हाँ? ये जिन मतलब सही से बनावा, राइटिंग जाए के चाही। हाँ मैडम, हम ऐसे लिखिन मैडम जी। देखा था गोदवा, सुधार दे, एका सुधारे के कोशिश करा, नहीं तो हम तोहे सुधार दे। ठीक? आ जा, चला। जल्दी जल्दी आओ, जा चेक कराओ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? काहे केस देखात बा, ऐसे लिखन बा। चश्मा लागत, चश्मा सही ना का। हाँ? बहुत ज्यादा होता। इधर आवा। ई जौन का बनाया हा, देखत हूँ? Yes, ma'am. एका मतलब सही से एका सुधार करा। Yes, ma'am. काउ करा? सुधार। याद रखे रहा। Yes, ma'am. लेके जा जल्दी। जल्दी जल्दी आवत जा। हे, हे, ताई के बेंच तारा लुका था रे? जल्दी इधर आ। इधर आ, जल्दी इधर आ। हाँ? का मैडम जी? काहे बेंच तारा लुकात रहा? अरे मैडम जी, काम ना पूर रहा। का करत रहा? मैडम जी, वो कहीं करे घूमे। घूमे? अरे मैडम जी, वो मतलब दोस्त यार आ गए ना, घरे ठेका वाले आ गए। हाथ रोक जल्दी। नहीं मैडम जी, अरे मैडम जी। हाथ रोक, हाथ रोक। अरे मैडम जी, लग गए। इधर आ, इधर आ, इधर आ। अच्छा मैडम जी, हाँ बताओ। काऊ मारे गिरा है? अरे! कान पकड़, उठ बैठ, कान पकड़। मैडम जी, कई दाईं? पाँच दाईं। उठ बैठ। एक, तीन, चार, पाँच। वही मैडम जी। आज बाद ऐसन गलती ना हो। नहीं मैडम जी। पढ़ाई अच्छा बा कि ठेका वाली मारे? इतना बित्ता भरे कहा ठेका वाली मारत है? हाँ? ताकि मूड बन जाए। मूड बनत है? नहीं मैडम जी, नहीं, नहीं मैडम जी। मूड नहीं, मूड बनत है? नहीं, नहीं मैडम। हाँ? नहीं। ऐसन गलती ना होई? ना होई मैडम जी। जल्दी जल्दी चुप बैठ। मैडम जी, एक बात बताई? हाँ। मैडम जी, आप बहुत अच्छी लागत हैं। मार के हाथ गोड़ तोड़ जाई। एकदम सियानन बच्चा है, परेशान करके रख जाए हैं। का बताई, हमार तो दिमाग खराब बा। चला जा एक एक जने। पूरा काम, पूरा काम? बहुत अच्छा। ऐसे पढ़ाई में ध्यान दा। एकदम पागल कइ देन, दिमाग खराब है। ला मैडम, देखा। ई हथवा का हुई रे? मैडम जी, दरअसल यह एक कहा थे देसी में दतुइन। सारे सोई गया है, ये धरू में दतुइन करता है? आ? मैडम जी, लागत है। और सबेरवा का हुआ रहा, जौन यही आए के क्लास में दतुइन? सबेरवा मैडम जी गए रहे हुआँ। कहाँ? घुमाए। अच्छा, घुमाए? हाँ। अरे मैडम। घुमाए? हाँ? लागत मैडम जी। क्लास में? मैडम जी, लागत है। अच्छा, लागत है। और का? लागत जान था, लागत है। तो एका बरस हो ना जान पाया कि घरे बरस कई जात है, दतुनी घरे कई जात है? देखे मैडम जी। हाँ। ई घरे खेती है। घर खेती है? मैडम जी, देखा, मारा तही नहीं, गलत होता। गड़बड़ाई है मैडम। अरे तू गदहा, गदहा, इतना बड़ी शरीर लइके गदहा, गदहा रह जावा, साँड़ से घूमत हा, सबेरे से उठ उठ आज क्लासन। जा, जा, जा। अरे बाप रे बाप। ए, ए, हियाँ, हियाँ, अपन कॉपी लेके जा। हाँ मैडम जी। अरे बिसैया देख ले, पूर उर बा कि नहीं? पूर बा? नहीं मैडम जी। हाँ, हाँ, जल्दी जा। एकदम कहा तही बतावा। मैडम जी, ला हमरो लिख के देखा। का देखी? अरे जो लिखी है, जो कदी गहू बिसैया। केस बड़ा झूमत है तनी। झूमत ना है, चड्डी पकड़े। केस पकड़े है? आ डोरी हमार गिर गई। गिर जा, गिर जा, जल्दी, छोड़। गिर गया मैडम जी, मैं दिखा गया है। का दिखा गया? वो कुछ ली नहीं मैडम, ये का करें? देख का ले। मैडम। नहीं, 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 मारो ना, देखा। खाते? खाए जा, मम्मी कहिन। हाँ। बने के हम बने के धइ दी थैली, भुलाए गए। तब हाँ? मम्मी वाला सुरती तब हम खूब यही लेके आई है। भुलाए गए, धइ दी थैली में, वो तो हाली हाली पहले चला आए। अच्छा, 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 हटा, हटा, निकाल, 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 निकाल। हाँ, तुम कुछ मारो। पूरा काम पूरा बा? देख पूछता बोला। हाँ? मैडम, ये हरवा तहार देखत रहे, आज पहली बार पाई का आए हो ना, हम कहे देख ले, महंगा बा। अच्छा, तो अब तू हमार हरवा देखत हा? महंगा लागत रहा था। सीधे ये खड़ा हो, ये खड़ा हो सीधे। फिर देखा, छोड़, छोड़ का। गिर जाए मैडम, मैं देखा जाए फिर। कुल का लिखे है, गोल गोल अंडा, मुर्गी के डंडा। मैडम जी, ठीक लिखे है। मतलब बढ़िया बढ़िया लिखे तब। तो का बढ़िया लौकता? हमका बढ़िया लागत बा। बड़ा मस्त बा, गोले गोल बा। अरे, तैसे तो यहाँ वहाँ हमार कनो सुरक्षा आवत है। ये देखत रहे, हमका एक गोल गोल बा, वो देखत। अरे, दूर, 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 दूर। ई सब का लिखे बा, कुछ समझ में ना आवत है। कहाँ मैडम? ई सब बताओ, ई कैसे सब लिखे है? इतना नीक नीक लिखे है मैडम तब। बड़ा नीक लिखे है। एका कुल मंत्र पढ़ाई दी। देखा, ये चढ़त ना रही, चढ़ा दी नहीं। चढ़त ना रही, चढ़ा दे। बताओ तो, हमार कलम ऐसे बटबे की। अरे दादा हो दादा, का बताई, हमें तो एकदम इन्होंने पागल कर भाग जाता है। ए मैडम, हम ले चला। कहाँ चलबे? निक लागत, तो हम तो चला चलब ना मैडम। अच्छी बात कही। हाँ, कब, कब? I love you. ये बुद्धि बे। अरे भाई, तुम पढ़ाई नहीं करबे हमके। इन्होंने एकदम हमार दिमाग खराब कर दिया। मैडम, माओ के। इतना हम पागल कर, हम का बताएं? या मैडम, लावत रहे, लावत ना मिले। बाप रे। अरे माई, चलत है। मिल गए। कहो यार, ई बतावा, तू पढ़ाई आवत है, छिनराई आवत है? हाँ? लखत रहे मैडम, लेकिन जुगाड़ ना कर पाए। अरे राजू, पढ़ाई आवत दुनिया, छिनराई आवत है यार। पहले रहे ना, तू दुरुस्त भया कि नहीं, कुछ बोध भा? हम तो कहे फोन उन लगे रहे, हम कहे I love you कह दी। हाँ, I love you करता है मैडम जी की। जैसे I love you को उसे चापा ही लाग नहीं। हाँ, करेजवा ठंडा, उनको सुकून मिले। जौन मिले, मिले, का बताए। वही आशा में रहे, हमके मैडम जी पढ़ाई भी नहीं, पढ़ाई नहीं आवत रहे। अच्छा। तो मैं का लगा था रे? अरे, मैडम जी पढ़ात रहे ना, पढ़ावत ही है। अपनो गया, चापा गया, आराम बा। बा आराम, आराम थोड़ा बहुत। पढ़ाई दिए दे। हाँ, देख लिया। अब लड़की कुल बोले था। चल, चाप देवा जाए एक सारे की। बहुत होत तार। देख ले, बेइज्जती करवावत है, ये कुल करबत भैया और हमसे पढ़े न पाऊ। ई का होत बतावत है? गलती होई गई, का करी? गलती होई गई। गलती मैडम जी से मांगना, हमसे नहीं। मैडम जी वाला वो हमें भी निक लागत रहा। अच्छा, काहे निक लागत रहा? हरवा। अच्छा, हरवा, मतलब चोरी करे की नीयत खराब कर दी, मतलब। ना, वे जगहिए पे अच्छा लागत रहा। अच्छा, जगहिए पे अच्छा लागत रहा। गटइया में जहाँ पहले रहे, बड़ा अच्छा, जमत रहा। गटइया में जमत रहा। का बताई, रह गए एकदम छिनरे। छिनरा जिन का समझे? हाँ, तो का करत रहा, मैं छिनरा न होता, और का हुआ तू? अब लास्ट में हमके मैडम जात हैं, दोस्ता के हमके लावा, कहीं मन का अपन पूरा कहीं हाँ, लेके तो जाए। I love you बोलवा मैडम जी के तू। बाहर रह गए एकदम बेशरम। जा तो तुमसे पढ़ा, आज बार ना हाँ, सुने माफ। आज ही नहीं आया। मैडम चली जाकर हाँ, जा, ना रहा लड़कियन बटोल मारब। हाँ, जा, हाँ, जा, निकल गया।